अरे, हमार मोटका बहिनी आइ गई। बड़े दिन बाद देखानी बहिनी, कहाँ रह्यू तू? अपने बाप का भुलाइ गए रह्यू का? आओ माँ बच्ची, आओ माँ बहिनी लल्लो, आओ। भुलाने उलाने ना बाबू, जौन बा खेती बारी के मारा, टहल के मारा फुर्सती ना मिलते। रात ना हुए तो सोवे के ना पावे मोटका जिज्जी, जाने बाबू। का कहू बहिनी, रात न हुए तो तू सोवे के न पावा, और ये जौन एक जने मरियाला राम है, ये तोहर हाथ ना बटौते। इनके कौन हाल बताई बाबू, जैसे लाठी में साड़ी अस लपेटा बेचारे, जान परत है कि हाँ, जान पर कोनो कुर्ता पैजामा फैला देंगे बाटे। इनके तो जान लिया पुतुइया हुए, पुतुइया फूंक दी तो उड़ जाए। चला जाए दे, छोड़ा हटाओ, ये सब बाद में बवाल के जौन है बतला लीन जे। अब ये तू आवत है अपने दूर से थके हुए बहिनी, पहले जौन है चाय पानी करा, पहले बलाई ली हम तोरे बहिनिया का जौन बाटे, कहीं कहाँ गए बाटे जौन बाय। चमेली, हे चमेली बहिनी, अरे वाह, देखा तोहार मोटका दीदी आई हैं बहिनी, निकरा इनका पानी वानी दिया बहिनी कुछ, कहाँ आहा तू? आवत है बाबू, बर्तन मांजत रहन है जौन बा, खाना वाना बनाई के सबका खवाए के हम कहन ला बर्तन वर्तन मांज दी, तो फिर चली फिर जौन है आपन जौन दूसरा टहल पे अपन टहल पकड़ी। जीजी आई है, जीजी, जीजी आई है, जीजी, अरे हमार मोटका जीजी आई गई बहिनी, रुका रुका, आई गई बहिनी, आई गई। अरे जीजी, आ गई तो बहिनी, कहाँ रहू बहिनी, तो हमें सबका भुलाए के रहू का? अरे तोहार बियाह गौन होइगा तो का तोहार एक घरे में सवई ना आए ना? हाँ, सब भुलाए गए तू बहिनी। हाँ, यस करे के चाही, बड़े दिन बाद आयु बहिनी तू जौन बा। और ई का बहिनी, जीजा तो एकदम दुबराए गए, खाए पिए के ना पौते का है, जैसे चूसा आम। अरे बाबू, ऐसे दूरी दूरी से बतलाबू, केहू भेंटबू, तनकी भेंटो अकवार देबू हमका। अरे जीजी, नेकी और पूछ पूछ काहे ना भाई, बिल्कुल भेंट अकवार दिए, भेंटब जरूर हम अपनी बहिनी से, बहुत दिन बाद आई हैं हमारी दीदी। बताई, अपने जीजा के आगे नैहरे के हाल न गायो, नहीं तो इतने दिन बाद आवा है हमारे साथे, अब पता लागे तू हियाँ कोनो बात खोद दिया, तो हुआँ जइहें ये बहिनी खूब ताना मारी है हमका। हाँ, पहले बता दिया था, इनके आगे कोनो चुगली ना की हो हमार तू, हाँ। ए जिज्जी, एकरे ताईं तू एकदम टेंशन फ्री रहा, हम तोहार पुरान कौनो बात न खोदब, जेसे तुहें तकलीफ होए, अब हुआँ जाए ये तो जौन बा तुहें ताना मारे, हम जानी थी, हाँ। लागत है दुई पहाड़ बहुत दिन बाद मिला है, और यही दुनो पहाड़वा के बीचवा में आज कहूँ बनवारी पीस न उठे। अरे राम राम, बचाया भगवान, आज आवा ही तोहरे भरोसे हम, काहीं काव करते हैं दुनो मिला फुसुर फुसुर, कुछ सुनाई ना पड़ता है। अरे भेंट अकवार होई गे हुआ गोइया नहीं के, तो कुछ आगे के टहल बढ़ावा। आए चला बैठ बैठ लिया, बस भेंटतीन रहबू जौन बाय। अरे भाई जीजो तोहार खड़ा है, जीजो का हाल चाल पूछ लिया ये चमेली। जीजा तोहार सही कहता है ये बिटिया चमेली, चला भेंट अकवार होई गे हुआ, अब चला लाओ जल्दी इनका सबका पानी वानी दिया, बड़ी दूर से आवा है बेचारे, घामे में पियासा हुई है, लाओ दिया चाय पानी नाश्ता दिया इनका कुछ। चाय पानी तो बाबू हम इनका अब सबेरवा से रतिया लेकर आइन देबे, लेकिन अब पहले हम अपनी बहिनी से नीक बतला ली भाई, बड़े दिन बाद मिले हैं, अपने जीजो का हाल चाल ले ली तनकी कि नीके नीके राखे इनके जौन बा इनका तकलीफ भाई सब पूछ ली भाई। हमें कौनो तकलीफ ना बनी, हम तो देखती नहीं है जौन बा बढ़िया मोटाई के हम सिल्लोढ़ा भए है, हमें कौनो दिक्कत है भला मोटका जीजी कौन दिक्कत है, पूरा हिंदुस्तान उनके घर आ जौन बा बनवारी के लेके अपन कलुआ के लेके पड़ी रही थी ठाट से। हाँ, ललका के बुला ली थी, दखिनहा के बुला ली थी, बस वही में हमें सबका जौन बस कवि सम्मेलन शुरू हो जात है। अरे इहो बताई दिया कि कबो कबो तोहरे घरे में कलुआ के जाति रामायण और महाभारत हो जात है। आए, रामायण महाभारत ई कैसे जिज्जी? ई का ना समझेन हम। तू ना समझबू ये बहिनी, जानतू ना ही जौन बा। एक दिन ये कस्टमर केयर से बतलात रहे हैं और उनका जौन बा कलुआ सुन लिहिन, तो ओकरे बाद वही में ललकी पहुंच गए, तो वही में तीन पाँच होई गए बहिनी जौन बा, और हम सब करते रहे हैं, तो बस वही में झगड़ा शुरू हो गया जौन बात है, वही आ सब बतावत है। अच्छा, तो ललकी जिज्जी तोहरे खेम पहुँच जाती हैं, हाँ, पहुँची हैं, कहे न भाई, माझिल हुए, ओकरे बाद बगलिए उन्हों के ससुररवा बाटे, तो आए तो जाती नहीं है, लेकिन उनकी जाति तो ना तोहरे घर में झगड़ा हुआ थे। अरे काव कहत हा चमेली, एकदम दुखती रग पे हाथ धरे हा बहिनी। हाँ, उनकी जाति जौन बा, मोटका की जाति हमरे घरे में ऊ बवाल हुआ था कि पूरा गांव जान जात। हाँ, बवाल हुआ था जीजी तोहरे घरे? बवाल ना हुए, तोहार मुँह हुआ था, चुपाई मारे रहा जौन बाटे। अब हुआ के बात हियाँ ना खोदा, हाँ, नहीं ठिकाए ना। एक तो इतना दिन बाद हम अपने नैहरे आई है, तब नैहरे हमें सुख से रहे ना देबा तू। ए बनवारी, अगर तू हमरे बिटिया के परेशान करबा ना, तो मारब तुहें भम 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 भम। ए बाबू, भम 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 मारा, चाहे घम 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 मारा, जाना, गलती हमार ना रहत, गलती नहीं, ज्यादातर मोटका जिज्जिन के रहत है। लागत है मोटका जिज्जी के पुन्नी अदतिया गए ना है, यहूँ अनुवादी करत रही, वहूँ अपनी अनुवादी से बात ना होती। का कहबे करी हम जीजा, हमें लागत है सही कहत है। सही ना कहत है जीजा तोहार, उहे मुहा। हाँ, जीजा तोहार सही है, जीजी तोहार गलत है। जानती ना ये, हुआँ हम काव काव कह के पेट भर दिया थे, जानती है? हमका कही कि गाय के साथे लेरुआ जाता है, ऐसे सब कहा थे। साइकिल पे हमरे हम आती ना है, आधा बैठा थे, आधा लटकी रहा थे। और ना जानते कि हम कैसे साग भात खाए के गुजारा करी थी, तो ये सबके खानी है, मटर पनीर हरदम ना काटे थे हुआँ। काव कहा था ई बनवरिया, अपने बाप के पूत, गाय के साथे लरुआ जाता है, तू साइकिल पे ना आतिउ? अरे सारे, यही ताईं जौन बाटे तुहका साइकिल देहे ही कि साइकिल पे तू हमरे बिटिया के बैठउबो ना करा, अपना उड़ लिया ललकी का बैठाए के, सढ़ुआइन आए तो का से, मेहरारू मेहरारू हुआ था। आए दिन तोहरे बिटिया के जाती कौनो न कौनो बवाल भा रहा, देखा था तोहर बिटिया मोटाई के पेड़ हो जाती है, हमका देखा था जान पड़त बा हम झोरा के चैला होइ जात है, ओका ना देखबा। हे बनवारी, हम ई सब ना जानित, जानता है, सात फेरा घूमा रहा है, ओकरे साथे सात ही वचन निभाए रहा है। सातों वचन तुम्हें पंडित बताए रहा, जानता है, अगर कोनो गलती हुए तो तोका सुधारे, माफ किया जौन बाटे, रूठे तो मनाया, सब कुछ जानता है, एका सब भुलाया ना। हाँ, वही वचनवा के जाते तो सहते है ही बाबू, तुहका का पता। काव कहा, काव कहा, सहत है, इतना नीक नीक तुहे बनाए खवाई थी, आ तोहरे दाना देही ना लागत, तो हमार कौन गलती है? जानता हा, तुहे 1 कुंटल च्यवनप्राश हम चभोर देब ना, तब्बो तू ऐसे रहबा पातर के पतोहिया कि केहू फूंक दिए और उड़ जा। अरे केहू दूसर काहे फूंके, तू ही रोज फूंका करत हो तो तू ही फूंक दिया। ए बनवारी बस, अब बहुत सब्र के इम्तिहान हमरे तूरा ना जौन बाटे, नहीं तो अब्बे तुहे हम जौन बा गिराए के मारब भम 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 भम। हे मोटकी, ई तोरे बाबू कोनो पुरान डायलॉग आय का? भम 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 का आय? ओ उनके पुरान आदत यार, तू ना जनबा। हाँ, जे जे उनके पुरान आदत जानत है, वो हियाँ रहत थोड़े होए, वो दुनिया छोड़ के चला जात होए। बनवारी बस करा, हाँ, तू हमरे बिटिया के नैहरे में आए के हमरे घरहिन में जौन बा, हियाँ मार डायलॉग, मार डायलॉग मार दिया था। हाँ, तो हुआँ तो घरे ताना से मारत हुआ पेट भर जात होए हमरे बिटिया के। अब हम मारब ना, अब हम बम्बई लाठी लाउब, मारब तुहे सल्लम सोटा सु सही होइ जाबा। मारा, देखित कैसे बाबू तू आज हमका मारत है, मारा देखी तो। ए चमेलिया, हुआँ खड़ी खड़ी पिछवा का देखत है? देखत ना, दोनों जने लड़ी जात है, हमर कटिया था, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। जिज्जी, तुहू क्लब त्याग परे, दोनों जने कस के बाजी रहा है। ए बाबू, हे छोड़ के रह दे, जौन होइगा जाए दिया, इन दिन बाद आए हैं बेचारे, अब इतना बहुत पाए गया है, इतना कम प्रसाद ना पाए हैं, ठीक है, अब कुछ दिन चले आई। हाँ बाबू, छोड़ दिया, खाए भरे पाए गया है, अब रह दिया, तोहरे मुँहे न लगे हैं, जानते रहे कि हम जवान हैं तो हम तुझसे जीत लिए। देखत या, तोहार बाबू मार के हमार कौन हालत कर दीन, आए, बताओ इनका ऐसे करे के रहा? तो तुहे उनके मुँहे लागे कौन जरूरत ही नहीं, बूढ़ पुरनिया रहे, देखा था उनके हाफा आई गया, सांस फूलती है। जिज्जी सही कहत हैं जीजा, तोहे चार बात सह लिए चाहिए, वो तोहर बुढ़ऊ है, बुढ़ऊ, कब ले रहे, कब ना रहे, कौन भरोसा। हाँ, हाँ, हमें ई तो भरोसा होइन गा है कि ससुरारी आए पे कितनी बढ़िया खातिरदारी हुआ तोहरे सबके हियाँ। बताओ, तनकी व्यवहार के ताई जौन बा इतना बड़ा सम्मान, और कहूँ एक छुटकुनी मारे होए तोहरे दीदी का, तो कौन हाल करते तोहार बाप? बस करा बनवारी, अब चुपाई मारे चला बैठा जौन बाटे, और चाय पानी नाश्ता करा, और जा घरे अपने, ठीक है? और वही हमार बिटिया ना जाए, अब बिटिया हमार जाए 7-8 रोज बाद आया, आन के लेके जाया। हमार हिम्मत ना है ना, सवारी बैठा दे बिटिया का, चली आए, अब हम ना भी आपन खातिरदारी करावे। हाँ, बहुत सेवा किया है, इतना सेवा पाती कम बा का? लागत है जीजा कुछ सेवा हमरे सबके ज्यादा नीक लाग गए। भतार काटो, नीक नहीं हुआ तो मुहा, नीक लाग होत होते तो दौड़ा होते, अब यहाँ दोबारा हाली से आई है ना, खाए भरे पाई जा है। जीजी, जीजी, चला बैठा फिर जौन है, पानी पत्ता पियाई जौन बाटे। हाँ, ठीक है। पानी पत्ता पियाई वहीं बाद में जौन है, जौन दर्शक हैं हमारे, इनका वही देर होई गई पानी पत्ता करे लागत हो। ठीक है, पानी पत्ता पियाई बाद में। ठीक है जीजी भाई, जौन तोहार इच्छा हो, उसे करा, हम पूछ लेहन। तोहार जितना फर्ज है बहिनी तू अदा कर दिहू। हाँ, अब हमें सबका चले दिया, अब आज्ञा दिया। अब जितना भी दर्शक हैं सभी अंबुजा कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन का प्रेस करें। नमस्कार। दोस्तों, नमस्कार।